हइन, ऊटूब ऊटूब किहे हइन, ओका यूट्यूब कहत है, यूट्यूब। यूट्यूब पे देख के आज भौजी पनीरे का सब्जी बनाए हइन। हाँ गुलाले के पापा, जौन छोटकी बच्ची कहत हिन उहै यूट्यूब पे। हाँ मोटकनो, खाना बहुत बढ़िया बना है। ऐसन यूट्यूब यूट्यूब पे देख के खाना बनावा करो, रोज नया नया ट्राई कीन करो। ठीक है गुलाले के पापा। अम्मा, गुठला बच्ची, आओ, तोहरे सब बैठी जाओ। ए अम्मा, आओ, बैठ के खाए लियो ना संघरिया हमरे। तू खाओ बेटवा, हम खाएन, पेट हमार भरि गे बाटे। लकड़ी एस पूड़ी बनाए के धई दीन है, कटते नाहीं बा कटते। दुई पूड़ी खाइन जैसे लागत बा, दतवा बहरवा निकर आए हमार। ए अम्मा, जब कौनो चीज के सहुरे रहे बनावे के, तब तो तेल हुए, लकड़ी हुए, कंडा हुए, कुल बेकार कइ दियत हइन इनके लोग। कौनो चीज के सहूर तौर तरीका नाहीं बाटे। सही कहत हिउ बहिनी, जब नैहरे में कौनो चीज आँखी देखे होतिन, बनाए होतिन, तब तो जनतिन कैसे बनत है, कैसे नाहीं बनत है। अब यह कुल चीज पावत हइन, तो का जाने कैसे बनत है, रच के धइ दियत हइन। अरे अम्मा, ऐसे काहे बोलत हयू? जेकरे जौन अटत जुरत है, तौन खात पियत है ना। चुप रहा तू, देहजरा के नाती नहीं के। तोहरे वजह से तो इन्हने मूड़े पर चढ़ी हैं। इन्हने नानी लोगन का जौन मूड़े पर चढ़ाए है ना, कब्बो भोगबो, भोगबो। बुढ़िया के तो मना कहत है ना, चेचवा पकड़ के ऐंठ दी, ऐंठ। केतनो रच के नीक हमरे सब खाना बनाए दी, ओमा निकुस निकारे बैठी रहथिन, बैठी। खाए लिहे हइन तो ई नाही कि जाई महतारी धिया दुआरे मुहारे बैठी दुनो जनी। आग सुलगाए का बैठी बाटिन मर्दे मेहरारू के बीचे मा। बहुत खैंटर सास हमरे सबका मिली हइन भैया बाबू लोग। नकुना से चना चबवावत हइन, नकुना से। हाँ, चलनी मा पानी भरवावत हइन। आप लोग के सास ऐसन हइन? हमरे तो ऐसन हइन दादा, एकदम से जीव उबियाए जात है। यह मना कहत है ना कब्बो कब्बो, जेरा कहत है जाए के नदी नारा लइ लिए, लेकिन ऐसे घर में ना रहे। जो हम खाना बनाए देई ना, मनई खाए ना तो खुश होई जाए, उंगरी चाटे, उंगरी चाटत चाटत आपन उंगरियो खाए लिए। एतना बढ़िया हम खाना बनाइत हन। अरे दादा रे दादा, कहिया तू बनाए दिहु दादा, सब अंगुरिया चाटत रहि गे। कौन मेर के खाना तू बनावत हयू? लगे तो लगतिउ नाही कि भौजी लाओ हमहू कराए लेई, आहिन बड़का हाँके। काहे लगे लागी, काहे कुछ कराई? तोहरे लोग का करबू तब, आए? तोहरे लोग का करबू? काहे आए बाटू? इनके सबके रहते चली हम खाना बनाई, खवाई सबका। बड़ी तोहरे सब हुसियार हयू। नाही दादा, ना लागो लगे, जाई वहीं भतारे के हियाँ लगे लागियो, वहीं बनाई खवाई तो पता चले। काव करी मोटकी, खाई कि उठ के चला जाई? खाओ गुलाले के पापा, खाओ अपना। तोहरे माई बहिनी का ना खाली बात के बटंगड़ करे आवत है, करतूत तो बाय नाही कोनो चीज के। केकर फोन आए गे, तनी देखी तो। आए गे होई इनके कोनो आशिक के फोन। दिन भर ई बिटिया फोने मा बिजी रहत है दिन भर, और इनके मइयो हइन फोन लइके दइ दीन। बहिनी लियो बच्चा बिलाओ, पाखी जाम जाए तोहरे बिलाई के। हेलो, के दीदी? चंपा बसंती? हाँ दीदी बोलो। हाँ अम्मा बाटिन है। का भे दीदी, काहे रोवत हयू? हाँ दीदी बोलो। काव, काव कहत गुठली, रोवत हइन चंपा बसंती, ऊ काहे बहिनी? अरे दादा रे दादा, बुढ़िया नागिन हुए नागिन एकदम से, नककटिन, हमरे बिटियन के पीछे पड़ि गए बाटिन, हाथ धोई के, बुढ़ंची भतार काटी नहीं के। आए गे फोन आए गे, उनहू दुनो जनी के, इनके दुनो जनी कम रहिन जौन भूजत खात रहिन हमरे सबका, उनहू सबके नौटंकी चालू होई गे। अरे उन्हने ना सुख से रहिए ना हमरे सबका सुख से रहे दिहे। आए गे फोन, कोनो टेंशन होई जरूरे। लाओ रे गुठला लाओ, देखी काहे रोत बाटिन हमार बिटियो है। लियो समझाओ, देखो काहे रोत बाटिन दीदी। हेलो, हाँ बहिनी, काहे रोवत हयू? का भे? बुढ़िया कुछ बोलिस है? मारिस है का? नाही। तब भतरा मारिस है? ओहो नाही मारिस है। तब काहे रोवत हयू दादा? काम करे का पड़त है? अच्छा, सुबेरवे 4 बजे जगाए दियत हइन। अच्छा, काहे घरा वालन का देखात नाही बाटे कि ठंडी महीना घाम नाही निकरत बाटे? 4 बजे का उठ के जगावत हइन? चाय पियत हइन? तोहरे सबके बूढ़ा सुबेरे 4 बजे चाय पियत हइन? अच्छा, कहि दियो अपना बनाई के ढकेल लिया करें, 4 बजे चाय फाय पिए, ना दिया करो। अइबू? अच्छा तो भेज दे अंगनू भैया का तोहरे। अच्छा, हाँ बहिनी चली आओ, ठंडी भर यहीं रहो दूनो मिली, वहीं बनाए के तो पीहे चाय 4 बजे उठ के बुढ़ंचो। 4 बजे चाय पिए के लत लगाए बाटिन। कहि दियो इतना चाय न पिए, नाही तो सुअर होई जाए, मरी वराए जइहें, चली जइहें। वहीं बनाए के पीहे चाय 4 बजे। हम भेजी था नंगनू भैया का, तैयार रहा तोहरे सब। हाँ, बच्ची जा तैयार होई जा, बोरिया बिस्तरा बांध लियो आपन। जोहली ठंडी नाही खतम होई जाए, तोहली जाए के नाव ना लिहू। का केहू से पूछे पछोरे का बाटे? अपने नैहरे आवत बाटी, केहू दूसरे के घरे नाही जात हयू। का पूछबू पछोरबू? केहू से पूछे पछोरे का नाही बाटे। अंगनू भैया का तोहरे भेजित बाटेन और आपन कपड़ा लत्ता कुल धए उठाए लियो। हाँ, चली आओ। तो ले लड़िकवन का कहाँ छोड़ देबू? लड़िकवन का ले आओ, कुलिन का। हाँ, ले आओ। अच्छा बहिनी, हम रखी थन, भेजी थन तोहरे अन्नू भैया का। हाँ, जाओ, तैयार हो जाओ, लड़िकनों का अपने ले आयु, छोड़ियो ना वे सबके भरोसे। हाँ, ले आओ, ठंडी भर यहीं परी रहियो। ले बहिनी, पकड़ मोबाइलिया। ए अंगनू बेटवा, खाए लियो ना, और जाए के ले आवते अपने चंपा बसंती बहिनियन का। बहुत परेशान हैं कुल मिली। ठंडी महीना मा ओकर घरा वाले बहुत परेशान करत हैं। सुबेरवे 4 बजे बुढ़िया जगाए दियत है, ओका चाय चाही, चाय सुबेरवे 4 बजे। हाँ, और कुल काम सुबेरवे पछिलवेरे 4 बजे ठंडी महीना मा हमार बच्चा लोग करत हैं। बहुत तकलीफ मा हैं दादा। जाओ अंगनू बेटवा, जाओ ले आओ अपने बहिनियन का। अरे अम्मा, खाली कमवे तो करे के पड़त है, कहूँ मारत गरियावत है इनका कि खवात पियावत नाही बाटिन? जौन बिटियन का ले आओ, बड़ा तकलीफ बाटे, हमरे सब नाही करत है इनका 4 बजे उठ के ठंडी महीना में? फाटि गे, फाटि गे तोहर कपार सुनते हमरे बिटियन के आवे के, सुनते मन, आय? आई नाही कि चालू होइ गे सबके करकच, करकच चालू होइ गे। जब हमार बिटिया आवत है, तब इन्हने करकच करत है जरूर। अइहैं हमार बिटिया, अइहैं, चाहे जौन होइ जाए। अरे अम्मा, मोटकी तो सही कहत बाय, कामे के नाते नैहरे भाग के चली अइहैं। आय, मने कौने दिन रात खरती सब आपन बेटवा पतुआ बियाह कई के लइके आवत है सुखे के लिए ना। अब 4 बजे बुढ़िया का ओकरे चाय चाहत है, तो का भय, उठ के बनाए के दे दियत हइन तो खियाए जइहैं का? अच्छी बात बाटे, सुबेरवे जल्दी उठत हइन, तर तबियत सही रही, सेहत सही रही। तू तो उच्छिन गाड़ू बोलेउ ना कुछ, मेहरी वाली करत बाटेउ, मेहरी के गुलाम होइ गए बाटेउ। हाँ, हमरे बिटियन का जाए के सीधे कायदे से लइके आओ, और हम कुछ जनतन नाही। ए बूढ़ा, अगर तोहर बिटियो अइहैं ना, तो हमरो सब मनई होई, हमरो सबका ठंडी लागत है, हमरो सब चली जाब अपने नैहरे। जब तोहर बिटियो जइहैं ना, तब आइब। हाँ, हमहू चली जाब बूढ़ा, तब बनाए के खवाई यहीं दिन भर अपने बिटियन का। आए जात हइन तो दिन भर छुट्टी नाही मिलत है, बनावत खवावत दिन बीत जात है यही मा। हमरे सब नाही मनई इंसान होई? हमरे सबका नाही ठंडी लागत है, हमरे सबका नाही थका लागत है? जब होत है तो बिटियन का बुलाए लियत हइन अपने, और बिटियनो मुँह उठाए उठाए चली आवत हइन। देखत ही अम्मा, केतना दीदा के चापर होइ गए हिन तोहर पतोहिए। अरे इन्हने बिगड़ गए हिन बिगड़। हाँ, बनाए खाए के जल्दी जल्दी इन्हने जाए के घर दुआरिया जौन दियत हइन ना, इन्हन के परी लाग गए बा परी। इन्हने नाही बोलत हइन, जौन आस पड़ोस वाले हइन, कुल कनवा भर दिहे हइन, इन्हन का सिखाए पढ़ाए दिहे हइन। हाँ, यही नाते तुहसे कहत रहेन, तनी इन्हन का लगाम लगाओ लगाम, कहूँ आवे जाए ना दियो। लेकिन देखो, देखो कुल मिली कैसन मनबढ़ होइ गए हइन, छूट दिहे हयू। हाँ रे बहिनी, घर घुमनी होइ गए हइन, घर घुमनी, घर घूम घूम के ना मनबढ़ होइ गए हइन, परी जाम गए बाटे। पर जल्दी से इन्हन के हमें कटवावे का पड़ी, कटवावे का। हाँ। एक करेठो जैसे अपना है, गली गली घूमत रहत हो, कोनो गली बाकी नाही रहत तुहसे, नाही छूटत है। वैसे हमहू सबका समझत है का? हमरे सब इतना फ्री फंड नाही रही थन कि यह घरे वह घरे जाई, सबके घर दुआरिया दिए। घरा के कमवा के करत है, तू कि तोहार माई करत है? ओए, बोलत बाटी जोन मेर के टर टर। सुनत है गुलाले के पापा, सुनत है? तोहार छोटका बहिनिया का का बोलत बाटिन, यही सभे बैठा बाटे, तूहू बैठा है। उनके दीदा मा डर बाटे तनिको भर? कैसन भड़कावत हिन अपने माई का हमरे सबके खिलाफ। मने बताओ ले गुलाले के पापा, ई बूढ़ा गलत नाही करत हइन? बिटिया तनी भर जो फोन कइके बिलबिलाए का दियत हइन, तुरंते बूढ़ा बुलाए लियत हइन कि चली आओ बहिनी, चली आओ, नाही रहे का बाटे। मने घरा तो बिगाड़त बाटिन अपने बिटियन के कि नाही? मोटकी चुप रहा, चुप रहा मोटकी, नाही तब मार दिया तू का, समझू कि नाही? तोरे बाप के कमाई नाही हमार बिटिया आए के खात हइन, हमरे मर्दे के कमाई, हमरे मर्दे के कुल बनावा चुनावा बाटे, समझियो? और जब चाहे हमार बिटिया आवे, चाहे एक दिन रहे, चाहे 2 दिन रहे, चाहे यहीं जिंदगी भर रहे, तोरे लोग के कपार काहे पिरात बाय? अरे अम्मा, अइसन थोड़े ना होत है। शादी बियाह किहिन है तो अपने घरे दुआरे रहिए सुखे दुखे मा, कि भाग भाग अपने नैहरे रहिए हरदम? ई तू नहीं बोलत हो बच्चा, तू नहीं बोलत हो अंगनू दहजरा के पुतऊ। ई जौन तोहार मेहरिया बोलत बाटिन, वह बोली बोलत हो। हाँ, तुहे नहीं मोह माया बाय ना अपने बहिनिया के, खाली मेहरिया के माया बाय, मेहरिया के। जौन मेहरिया कही, वह अपना करबो दहजरवा के नाती नहीं के। सीधे कायदे से जाए के कोनो गाड़ी बुक कइ लियो, हमरे बिटियन का लइके आओ, नहीं तो टांडो मचाए दे टांडो। यही घरा में केहू का जिए नहीं दियब, समझ लियो। ठीक है बूढ़ा, देखी थन कि तोहार बिटियो हियाँ आए के रहिए कि हमरे सब रहब। जो तोहार बिटियो आए गईन तो हमरे तीनों मिली नैहरे चली जाब। जौन सुख करे आवत है ना, बैठे बैठे खटिया तूरे खाए चरचराए, अइहे तो बनाए के यहीं खइहे कि तोहरे लोग बनाए के खवाई या खायू, हमरे सब चली जाब। हाँ, हाँ, चली जायु, चली जायु सब जनी, डरवाना ना डरवाओ, समझियो? अबहीं बाटे हमरे हड्डिया में ताकत, बनाए के खवाए देब अपने बिटियन का, और बाय गुठलियो तो वहू बनाए के खवाए देई। जाओ, डरवाना ना डरवाओ, तोरे सबके नाही पीसे पिसान बाटे, जाओ हियाँ से। ए हमार दीदी, बूढ़ा हुए, मनिहा तो नाही अब, बुलवाए के रहिए अपने बिटियन का, तो चलो अपने लोग बोरिया बिस्तरा बांध के चलो। चलो दीदी, चलो अब नैहरे, हमरो लोग तो मनई होई, हमरो लोग का ठंडी लागत है। चलो हमरो लोग अपने नैहरे में आराम करा जाई। हाँ रे ललकी झिनकी, चल, इनके सबके हमरे लोग नौकर नाही होई, ना इनके बिटियन के नौकर होई। आवे यहीं बैठ बैठ के खाए और हमरे सब बनाए बनाए खवाई। चल हियाँ से। अब बैठा रहबो कि खाए लेबो, जाबो हमरे बिटियन का आने? तैयार होइके कुल मिली बैठी होइहैं, अगोरत होइहैं कब्बे से। जाओ अंगनू, जाओ जल्दी से, मेहररुअन के बात ना सुना करो, जौन माई कहे तौन करा करो। खाए लियो जल्दी से, जाए के ले आओ। ठीक बाटे रे माई, खाए ली थन तो जाई थन, अब करबे करी काव? हाँ नहीं तो, हमार तो साला जिंदगिये झंड है। ए गुलाले के पापा, हमार बात सुन लियो, जाए भर ना, नहीं तो ठीक ना खाए। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।